बस। अरे मोर नंदो भले चली जात बाबू। पहले तो दूबर पातर रहलू रहे खतानी, कौना चक्किया के खाए लगलू आटा ए सखी, हो गइल पाठा, हाँ, कौना चक्किया के खाए। ए भौजी कहाँ चली गई? आय आवत ही। आटा ए सखी। किस मार आई तो गोइठ नहीं आवत हो। अरे, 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 यार, तू गोदी ना उठाए पाऊ, तू बस। बड़ी बेकार ही हाउ, इतनी हाइकड़ के शरीर लिया, हम तोका गोदी ले लेबे, उठावा। अरे, टूटा रे। पिछवाड़ा तू। पुलवा टूटा रे भौजी। अरे, उठाओ रे। अरे, हट रे। अरे, मेरी माई, खोल दे धोती, खोल दे तू। खोल दे, पिक्चर ना देखाए। अ ई बतावा, तू इतना सज बज के तैयार होई के कहाँ लाइन गिरे हुई? लाइन गिरे, केकरे ऊपर गिरे बताई? बताई। तू का सोहरावत हो? ऐसे लगे तोहई लड़िका भई हो। नहीं तो हटा। आ वो छुअत होई तब ना बोलबो। उन्हें से छुआ बिना तैयार भई है। ए, हाँ? ई बतावा, अगर केहू जान जाए तू ऐसे करत हो का? कि तू जाए जाए कौनो लड़किया से मिलत हू जाए देखा भौजी, ई बात खाली हम तोहई के बताए है। हाँ। ठीक है? और केहू के पता ना, अगर केहू का और पता चला, समझ लो तू दागे हो। नहीं, हम दागब ना, लेकिन एक बात ई बा कि कभौ इहो जिन घरे में कहू, मतलब, हम कहे तोहार बियाह कराई दे, तोहार बियाह कराई दे, हम वही से? हाँ, कुल कराई दे, लेकिन एक बात बा, कभौ घरे में जिन कहू कि भौजी हमारी कुल करवाइन है, नहीं तो हम तोहरे माई के निगाह में गलत हो जाबे। पागल हो का? हाँ। हम करत हई प्यारो से ना, हमें पता है का करे के बा, का नहीं करे के। और छोटकी से बताओ जिन, छोटकी बड़ी चुगलखोर है, तुरंते कौनो भी बात होत ना, रच के हमरे फोन पे मिस कॉल है, रात हमरे सखियों की फोन करी, बतियात रहब ना, जाई माइस डाल देही, कहे अपनी बिटिया के संभाल ले, रात रात बतियात रहत, भाग उठ जाई, उड़ जाई, फिर समझे रहो। बताओ। तो ई ना जे बतिया देखे सबई के, अब हम तोहरे बारे में जानत ही तू का करत हऊ ना। अच्छा ठीक बा, जा बूढ़ा तोहका बोलावत रही, सुन लू तबई जाऊ ना भाई, हेरहू लगी तो। कहत रहन ना, हाँ। तोहार भौजी जौन हम बड़की जनी, हमें ना बहुत अच्छी लागत है, कहत रहन गिफ्ट में कुछ देई चाहत है। का देही? पता नहीं, अबे हमें बताएन नहीं गिफ्ट में का देही, नए साल पे। अच्छा चीज। नए साल पे। ठीक बा। और हम भौजी एक बात और। का? इजाजत देबू कि नहीं? बोला। नए साल पे जाबे हम घूमे। कहाँ? बॉयफ्रेंड के संगे। हाँ, चला ठीक बा, तू चली जाऊ पक्का, लेकिन हमें पैसा दो। बक, पैसा कैसन? वो तो खुदे इतना बड़वार हन, लिया जात हन, हमसे मिलबो करत हन, हम तोहरे बारे में पूछत हन, बताए थे, कहत हन, "बस भौजी तू सपोर्ट किहे रहा, बस उन्हें हम लेके भाग जाबे।" लेकिन हम भागे न देब, हम ऐसन ऐसन दिमाग लगाइब ना, तू अपने माई बाबू से ना तू अपन आशीर्वाद लेके जाबू। ठीक? हम इतना मतलब बात बनाई तोहरे लिए। अब तू कहबू पैसा द घूमे टहरे बिन, तब ऐसन के बात तोहे पैसा दे? तो घूमे जाब तो का कुछ देबू न, खाली हाथे जाबे? जा पहले अपने माई से मिल ला, बताई। केथा बिना? बोलावत रही यार कब के, अब हम बिना बताए जाबू तो भाई हकड़े लगी हैं, चोकड़े लगी हैं भाई से। पिए ही क्या? बोलावत रही। ओगरी होई के जाने। जा। सही में? जा देखा। अब बुढ़ाई तो का ओगरी ही। है ना? जा देखा लेकिन। तू हमरे माई के बहुत मजाक लेत, हमारे में ना फाट बके ना होई गई हैं, जा। अपने माई के ना देखी। जा। ठीक बा, और सुना, पैसवा के जुगाड़ करे रहो भैया से मांग के। पक पक जिन करावत ही बहन। अच्छा भवा, एनही हम दूसरे से बतियुवाई बतियुवाई, आपन रास्ता दम कीले, कम से कम हमरे से के माथे के बोझा त न बनी रही। बतियुवावत बतियावत वही करियवा से इनकर बियाह करवाई देब, करियवा लइके अपन उड़ई, हमसे का मतलब बाटे। और रही सासू माई के, और रही उनकर बिटिया, अब जस उनका लागे हमका के कहई आए। अरे हम तो घरे के पतोह हई, चलत हई देखी त कहाँ जात यही ने। ये देखा। और कोनो काम धंधा ना हो सुबह सुबह? ई लाली वाली लगा के कहाँ जात हऊ? तोरे दुलार दिखावई। देख, हमेशा जरत रहत, जरत रहत हिन। तोके के देख के जरे? हमार माई कहाँ, बताओ पहले। हमार माई का? जा ढूंढ अपने माई के। ई सब ई का कुल हो? कहाँ बा हमार माई? जब देखा नहीं अपन माई। देखब तो है, ये तोहरे भरोसे थोड़ी आ रही। नागिन फनकार का आगे डगरी में खड़ी हो जाई, दलिद्री। 75 मिल से बतियाई है ना, पता का करिए ने। तोहरो मुँह बतिया ले। कुकुर एस मुँह लेके तोहर केहू देखबे नहीं करे। कुकुर तो बोले जी। बोलब का करबी? बोले से का करबे? और 10 ठो ना रखे होती लवंडा, पतंग का करती। तू रख ले। चाल चलन हो। मुँह है गोबर है, चली यहीं लवंडा पटावे। जितने पानी में हमने पता है हमें। पता है हमें। ढेर मटकाऊ ने। अब देखो कहीं टूट ना दे कमरिया। हाँ, तोहार टूट जाए, तोहरे माई टूटे। जा। माई ने, भाई ऐसे, हुर, भाई ऐसे, हुर, हुर, हुर। हुर हुर। नहीं तो हुर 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 करत ही। अपने नैहरो में ऐसे हुरहुरान रहिन है। अब चलते माई से कुल बताउब ना, ये हमेशा देख के हमें सुलगत रहत ही। ऐसे अच्छा तो हमार बड़की भौजी बा, कम से कम लाड प्यार तो करत है। अच्छा भाई, है ना, कोनो बात नाहीं, माई के बताई। नाहीं ते डंका लेके पीट देती पूरे गाँव में, "अरे हमार नंदिया लौंडा फंसी बा।" कुकुरी एस मुँह लइके। 10 लवंडा पटावे बिना सकलउ चाहे, तो आपन सकल देख कुकुरवन की ने सड़ल का दलिद्र। माई रे! का करी, इतना महंगाई बा गोसैया गाड़ा, का करी, गैस ना भरवा सकत है। यह लकड़ी बीन बीन काटित है, तो गैस से, हमार दू दुलहिन है पतोह, उन्हन चूल्हा पे खाना बनावे में चल्लात नुकरी ना लगाई है, कहीं कि नाही, हमें लकड़ी दे तो गैस दे। का करी, बुढ़ऊ है दिन भर सुरती खो, ऐसे ऐसे करिए, ऐसे करी मारी लेही मुँह में। आ हम का करी, हम कौन सुरती खाई, कौन गांजा दारू पी? हम लकड़ी बीन बीन ले खाई के अपन मन बहला लेत है न, खिसियान बिटिया भई बा, उनके कोनो चिंता ही नहीं बा। अब ओके बिना हम का करी, कैसे कहाँ कौन इंतजाम करी शादी बियाह के? कपारे पे चढ़ी आवत आटे बिटिया हमार, उन्हें का कही हम, कुछ समझ में हमरे ना आवत आटे। अइहा। अरे राम रे, कुछ चुकाए न रे, कहाँ पगलानी है, तई कूदत है। हम पगलान नहीं तो आप पतोहिए पगलान हो छोटकी। और तू साड़ी कहाँ पहिर जात है? जात है सखी संगे घूमे। सखी साथे साड़ी पहिर घुमात है? हाँ, तो हमार कुल सखी पहने हैं, तो हम ना जाई का? केकर केकर बिटिया जात है ते? तो उनका जनबे नहीं कर, तू दूर दूर कहाइन। दूर दूर खाए तो साड़ी पहिर पहिर घुमाए हो तोहर सबे के? हाँ। थोबड़ा लाल के कहाँ तू जात है, बतावा? एक ही बात आ सुरती रह रे, और तू अपन हिप्पी ले झाड़ के साड़ी पहिर जात हो ए घूमे। माई, तू का चाहत हो? बाऊ सुरती मलता है तो हम दारू पी का? दारू पी, सब बिटिया दारू पिए थे, तू दारू नहीं पी? तो कहत ऐसे ही हो, पैसा दाम जात है घूमे। पैसा ना, आगे दे देबे, हमरे पास पैसा ना बे। पैसा दे दे। हाँ, ओ यहीं पैसा द सुरती बिना, ए यहीं कहीं हमें पैसा जाते घूमे, हम पैसे पेड़ लगाए है का रे? तो हम पैसा पैसा करत रहते। हाँ? पैसा पेड़ लगाए है। कहाँ जाबे? बताओ। जात है घूमे जौनपुर। जौनपुर? वही जा अपने बाप से मांग ला, हमरे पास कुछ ना बाटे। हाँ, बाप के लगे जाए, बाबा हाथ उठाए दे, माई के लगे आए, माई हाथ उठाए दे। अब केकरे लगे जाई हम? तबे छोटकी कहत रहे कि दिनों रात अपन बिटिया के मन बढ़ा हो, तोहार बिटिया घूमत रहत, घूमत रहे, तो सूरा करम ना बरबराते तो हैं। वो हमें देख के जरा थीन। वही बड़की भौजी बा, उतना कुछ बोलत। बड़की भौजी, उहो कुछ दिन तोहर आदत जान जा, उहो करे लग। चल, हे लकड़ी काटे है, ले चला चूल्हा के तो। हाँ, इतना सजी बजी है, इतना मस्त सज बज के आई है, तो लकड़ी उठा। बोलाई का बुढ़ऊ के? हाँ, बोलाई ले अपने बुढ़ऊ के। अब हाँ, बताइए हाँ, तो। बुढ़ऊ बोलाई ले, बैठ बतिया, हम जाते ही। आई बड़ी। काम धंधा ना होते, बस घूमे जात, मन बढ़ाए दे ना, ना होता है। पतोह हैं तो का करब हम? पतोह हैं तो जब तू न सहू न सिखबू, जहाँ जाबू वहाँ के करे जाए, पतोही जहीं करे। जकरिया जाबू खुद ही अपन करे। हम जाते ही घूमे, हम तोरे पर्स में से पैसा ले लेते ही। पैसा जिन छू नहीं, टेंगरिये से हथवा काटत तोहर हम, समझू? 200 रुपये लेब। मनमानी होई के बिहा हमार, कस बस मनाए बाटे। चला, बतावत है बूढ़ा उसने। चली, लकड़ी इतना काट ले, ले चलत है ने, ले चलत है, अब ना काटब। आज दिमाग खराब कई के गई है, एक मिली मार, चलत है। का हो बुढ़ऊ? ए बुढ़ऊ, हाँ? उठबा के सोबई करबा दिना भर तू। तू सोवा एक मिली आए, सज सवर के गई घूमे, का जात है जौनपुर घूमे, सब जने सोबई करत जा। हाँ, का कहत हो? हाँ बल्ला। तू सुनत ना है, एक जनी गए घूमे त के बतावा कैसे घरे काम धंधा होए, उतनी सियान होई, ओकर शादी बियाह कैसे करबा बतावा? त आजे करबू? आजे ना करबा, लेकिन कतौ हेरबा, ढूंढबा ओके, कतौ धरा थोरी में तोहे मिल जाए। और उ गई जौनपुर घूमे, मनमानी भई बाई, हमरे हाथ जबर से पैसे लेके चली गई है, सज संवर के गई नोबो। के उन्हें रोके था मैं यहाँ? जब घरे मेहरारू मलकिन रही ना, ऐसे ही होई, पैसा उठाओ कुल हमें दे दे ना। तो ओकरे जोड़े से हमारी लड़किन बियाह शादी होइगी, वो कई कुहू खटाए धम तई ही कहब तो हैं। अरे परेशान जिन हो, हम और ढूंढे है लड़किया। अब थोड़ा पैसे के व्यवस्था चाहे कि नहीं चाहे? अब चाहे जैसे ओकर कई खटाओ, हम तो यही कही, तो जीव भी वाई ना हमार। रहाई रचिका उन्हें देत घरे में। बिटिया तोहार जीव भी वाई लेहे बाटे, बतावे चाहे मैं ना। मनमानी तो हूँ कह दे रहला, बिट्टी जा तू, जा बिटिया, बिटिया, कई बिटिया रही, उहो बिना मनमानी कई ना। हाँ, तो ओके लक्ष्मी रूप लेके आ रहे, ठीक है, लेकिन जब बदमाशी करे या फिर गलत रास्ता पड़े, तोहार सबके डांटा फंस जाए ना। हम कहब कह जाती, पापा से बताई देबे। चला, ओकर खबर ले लेब हम। और रही बात लड़किया हम दे चुका है, अब थोड़ा पैसा शॉर्टेज बाटे, 2-4 महीना रुका, निपटाए देब ही चाल हम। अरे पैसा जौन हो तवन तू दा, नाहीं तो हम आपन गहना सहना बा जौन हम दे दे, तू ले जा गहना सहना दे के ओकर कइ के निपटावा, जाना? चलत है समस्या हल होई। हाँ, टेंशन मत ल तू। हाँ। तब यही साल निपटा दे शादी। हाँ, हाँ, तब का, कइ खटावा, ओकर आदत ना सही बाटे। जा, हम आराम करे दे, खेत भर क आवत है हम। मुँह ढाँक ले, नाहीं त गाँव देश के मनई देखिहीं त कहीं कि कहाँ ई सज बज के एकर बिटियवा जात ना, चीन्ह लेहीं वैसे। कहाँ ये जात है? कहाँ चिन्हत नाहीं है का? नाहीं, मैं चक्कन देखा ध्यान। हाँ। कहाँ यार तू अकेले जात हो? अकेले कहाँ जात है? यहाँ भाई, यहाँ। कहाँ ते मैं यहाँ लिया जात है? घर सब मनई देखत है। अरे मोरी माई रे, कैसे छुप छुपाई के आए तोहई पता बा? सज बज कहाँ जात हो इतना? मस्त लागत। पाउडर लगे, मस्त लागत हो। मस्त लागत है ने? एक नंबर। यही देखा हेयर बैंडो फुलवा। अरे यार मस्त यार। जौन तू गिफ्टवा दे रहे। हाँ। ढेर सोहराव जिन, मुरझाई जाए। अबे तक वैसे ही बना बा। तब का है, देहे के बा। मस्त लगत बा, तोहार फोटो एक नंबर बा। हाँ? हमका कहत ही, माई बाबू ना हमें बिना रिश्ता देखत हन दूसर, अउ हम तोसे बियाह ना करब ना, जान ला कि हम टमाटर के पेड़े फांसी लगाए के हम मर जाबे एक दिन, जान लिए। नहीं, चला, आज हम आज हमसे भाग ली ना। हम भागब वागब ना, हमरे माई बाबू के नाक कट जाए। चल, आज शादी कर ले, मंदिर में कोर्ट से हो जाए ना। पक्का? पक्का। पर हम अपने घरे में केहू के बताए ना, खाली मेरे भौजी के पता बा। केहू से जिन बतावा, हमहू केहू से बताए ना है। चला, होई जाए शादी, अपन घरे रहू। बस, का करेगा? अब अपने घरे में बताए है कि नहीं? घरे में केहू से ना बताए है, लेकिन हमार मम्मी थोड़ा जानत है, फोटो दिखाए रहे हम, जोन हम सब साथ खिंचाए रहे। अच्छा, हाँ। वो वाला। जल्दी बताओ, जल्दी से। ये अरे, बेटी? अरे, अरे, कहाँ जात हो भाभी? हाँ? कहाँ जात हो? कैसन घबरात ही? अरे, तार नंदिया ने। हाँ, हमार नंदिया? पता नहीं कौने बेटहना के लेके भिड़ी बा। अरे मोरी माई रे। अच्छा, रुक, पहले बता दी अपनी बुढ़िया से, तो बहुत बुढ़िया तारीफ करत ही ने। जो। हाँ, हाँ, जा। बता दी पहले, बताई। हाँ, जा, बताई दे। का करी, बुढ़ऊ त कहेन चलत है ऋण कर्जा ले बियाह करब। देखा। यहीं बैठी रहू। का भा? हाँ, हुआँ एक जने हईन, गुछल्ला उड़ावत हीन। का भा रे, कैसन मार ते गरमान आवत है अगुआ बुला होके? आओ दे जा छूट उनके। के के छूट दे दे, तोहे बड़ा बांध के रखे है, का भा? का भा? आवत हिन ने समझ में आई, आवत हिन घरवा। देख जलेबी नहीं जिन घुमाओ, सही सही बताओ बात। वो पड़ोसन के एक जो छुटकी रही। हाँ, ननबुटकी? ननबुटकी है वो। तब का है? हाँ, हाँ, वही ननबुटकी जो भी हो। हाँ, तो बतावा। कहत रही कि कौनो बेटहना से बतियावत रही, और वो भी चपक के। ननबुटकी बतलात रही? हाँ, ननबुटकी अपने जने बतलात रही। अपने मतलब माँ बिट्टी का? हाँ, माँ बिट्टी का। आओ देता छूट में। अपने जो नंदो हैं। अच्छा। हाँ। हाँ। बहुत छूट दिए हैं उन्हें। का छूट दे है? लड़का हवे गए सखी सहेली में गए, का छूट दे सखी सहेली से? हाँ। हमें तो इतना डांट के रखा तू। तो तोहे कौन डांट दे है? बड़ा आए हो, का है बोला? का हो बोला? चाय बनाओ। पहले चाय कम पिया, जा पहले देखा कैसे बतलात है, वो भी चपक के। कैसे चपकी रे? हाँ, जा देखा नहीं, वही पिछवा, पिछड़वा है। के? बिट्टी? हाँ, और के के बतावत है? अच्छा, माँ बिट्टी बतलाता? चपक के बतियावत है ना, हाँ। भेजे रही घूमे खातिर। कहा रे जौनपुर जात है उ त। हमार तो बस चली नकिया कटा दे, बढ़िया रहे। बहुत बोलत हूँ मैं। जा, जौन करत बने तो करा। छोटकी का कही गे, जाब हम देखी, हम जाई देखी का, हमार त हथवा गोड़ा जना कांपता। ई का कहे, समझात है बुढ़ऊ से कहब कि चलत है ना। हम अपन फोटो देखा, माई दिखाए रहे हैं। हाँ। माई हमार देखे रही है। माई कहे लड़की गढ़न पे बढ़िया बा। है ना? मस्त बा। तब का बोलिन शादी भी ना? कहेन कि ठीक बा, शादी कर लेते हैं, बाबू बम्बई बा ना। तो ओकरे बाद आ जात है ना, तो कहते शादी दिन बार हो जाए, अच्छा पंडित से अपन मुहूर्त हो जाए। देखा, अब हम अपने घर में बताए ना, बाबू हमें बिना लड़के उड़के हेरत हैं, रणुआ रह जाए, अगर हम दूसर बियाह करे ना, तो हम बतावत है ना, बियाह कैले, हम तो कहते हैं आजे कैले, अब्बे कैले। ई नहीं तो अपने भौजी से बताए हो? हाँ, भौजी के बताए है तोहरे बारे में। चला, हम सब भौजी के बता लिए, चला गोड़ ओड़ धो लिए, भौजी करा दी। ले, अपन भौजी फोन करी। हाँ, भौजी लगाओ। कह दे भौजी हो, पहले उनसे इजाजत ले ली, नहीं तो हम सब लकवा ऐसे खोल जाते हैं इसे। अब एल नाम के क्या है? एल एकर लाक है, केहू हव ना है। सही सही बताया ना, ना मुड़े कुल बार बीन ले। विश्वास ना है। है का विश्वास? तार से कोनो भरोसा बा? घंटी जाता, घंटी। हाँ भौजी, भौजी एक गड़बड़ होई गई यार। अरे वो आई हन मिले बिना ना, और बियाहे बिना जिद करत हन। देखा, का कहत है? आ जाओ तुम ना थोड़ी देर के लिए, नाहीं तो बाद में जिन कहा जाओ कि हाँ, हमें नाहीं पता रहा, नाहीं तो तोरे कान में डाल देत ही। उससे बतला का आज ही करे के बा। आज ही, अब्बे बुलावत है ना, आवा जल्दी। का सामान लेके आवत है? सामान फामान छोड़ा, तू आवे। अब कहते हैं शीतला माई मंदिर वो था, नीम बा ना, वहीं हम सब अपन गोठ लिया जाए। हाँ, ठीक बा, आवे। ठीक बा, आवे। कहते हैं सामान कुछ ले आई। सामान का होई? का जानी? सामान के बाद में शादी हो जाए। ला, ला, फोन रखा। हे, हमार बहुत जीव डेरात यार। अच्छा ना, कौनो दिक्कत ना हो। हमें छोड़ के जाया जिन पूरी जिंदगी। नहीं। जाना है ना, लोढ़ा लोढ़ा तो हम तोर नहीं आऊ हम। नहीं, नहीं। जाना था ना हम कितनी तेज ही। अरे, हम तोहरे खांसी कितना धर ले बा। काल अमरूद खाए ले रहे ना। अमरूद खाए रहे, आइसक्रीम खाए रहे, अकेले अकेले झारा तब भले तोहरे खांसी पकड़ ले। अब चलत है, कम से कम एक काजे दुई काम हो जाए, मिले खातिर चलते ही है, और कम से कम कहीं ना तो चुनरी उनरी ले बियाह हुआ कराई देबई, लेकिन पहले थोड़ू न देखाई, पहले के ढाक ओक ले। अबे तक आइन नाहीं भौजिया। आवत इतना लेट करत है। केहू आ जाए, देख ले, बवाल हो जाए। भौजी आ गई, भौजी आ गई, भौजी आ गई। कहा भैया? भौजी, देखा नहीं है, निखन। हाँ, ठीक है, जैसे हैं, बहुत अच्छा है। बस वही पेटवा थोड़ा ज्यादा बा, ओकर टेंशन जिन लो। ओ चले, वो गरम पानी पीबू, पच जाए। गरम पानी छोड़ा, बियाह बदवा ना, नहीं ऊपर चढ़ के जवन घूसा मारा, पेटवा कुल अंदर चला जाए। इधर आओ, थोड़ी देर। तो भैया, तब कई भाई बहन है तू सब? दो भाई, एक बहन। हाँ, तो हमरे ननद के अच्छे से ख्याल रखबा ना? ख्याल रखे, बढ़िया से। हमारे के तो पहले से दोस्ती यारी चलत है। दोस्ती यारी बा, आजकल दोस्ती यारी में सब घात कर देते हैं भैया, और सामने से हाँ, हाँ, पीछे से वार कर देते हैं। नहीं, नहीं, नहीं भौजी, ऐसा कौनो बात नहीं। बियानी ना हो, जहर माउर खाई के मरे के पड़ जाए। नहीं, इनके हम बहुत ज्यादा माने थे, करेजा से। ठीक बा। कबहू अपने से अलग ना करबा ना? नहीं, नहीं भौजी, नहीं। तोहर माई बाबू खुश हैं? माई दिखाई रही, my photo खाई, बहुत बढ़िया लड़की बाटे है, पसंद हुआ। तो इनका लायक खुश हो? हाँ। तो इन्हें देख के खुश हो? के हम? हम इन्हें देख के बहुत खुश हैं। के लजाए जाती हैं। बस के लजाए जावा करा, हम बड़वार भौजाई है। और चुप रह, अच्छा। कम से कम हम अब बताई देई का कुल समनिया लेहे है, यही लागे इनकर हे भौजी। टाइम दे। ए भौजी, का लेहे भाई नया? देख लिया का भैया? ये भौजी पियर का हो? ए भैया, हम चाहत है ना, ई जवन तोहार से रोज के रोज कोने अतरे मिलन जुलन होत ना, हम चाहत है जब ये तहार है तो तू आपन बनाई के इनका लेके जा। हमार हमसे सब ज्यादा ख्याल करे। हाँ, और का, आजकल के जमाना देखत है ना, बियाह शादी करब, बियाह तू कुछ कइ लेबा, कुछ कइ लेबा, तब कौनो औरी के ना हो भाई। हला भैया, हम सोचत है तू सब अपन बियाह शादी, बहिनी हो, अब मार्केट से फूल उल नाय मंगाई पाए, इहे मंगा यार, सोचे रहे बैंड बाजा लेके आउबा, बकायदा, ई का हुआ है? नाय रे। जाए कि नहीं जाए? जाए का नहीं, मूड़ में पहिन ले बस, वो और का? पहिने ही ना। अरे वो पहिनावा चाहे पहिनावा, ले आहो, चला होई। चला। उठावा जल्दी से। चल। चला। ला भैया। चलते हैं। अरे सेनुरवा ना लगाउबू? सेनुरवा ना पहिने कमवा कैसे होए? तीन करे। पाँच दाई, सात दाई लगावा भैया। बस करा, यही कुल भरबा का? देखा भौजी। हाँ। निक लागत है? हाँ, बहुत निक लागत। अब भैया एक काम करा ना, हम तो कहत है तू इन्हें लिया के चला, घरे इनके जाबू। घरे अब बियाह होई गवा। आय हाय, हमार तो जीव छूट गया एकदम से। यहाँ बरज के चलता ना। अरे, ओके पेटवा मार के। थपका ना। चला हो, चला, फेरा लगावा। अरे, ये पे चढ़ता, बैल होई गया है तू ते। चला। भौजी, तुम तो जल्दी जल्दी बुलवा दे। हे रच के बहिनी, अब तू गाना गाई दे तू हो। केहू जनी बटबा नाई किन केसी गवाई। ओइसे बियाह करे होते, कितना मेहरारू गाना गावते। कहाँ गाना गवावत है? अरे, तो हमहू का गवा जाए देबे। चला, पकड़ा है, चुन्नी पकड़ा। आवा जल्दी, जल्दी। जल्दी, जल्दी में कुल मारे एकदम। आवा जल्दी से। ये तो एकदम बौराई गई हैं। तोहे के कहे रहा? हाँ, समझ पहले इतना मोट को होई की। अरे भौजी, तुम्हें लागत ना, नहीं, हमें तो लोग बियाह से पहले लंगड़ कह देबू। हाँ, लंगड़ कह इतना तेज है पटिया, तनी आराम से। आवा जल्दी, जल्दी। अरे का बस करा, होई गया। अरे नाही, सात जनम रहे के बने। अब छोड़ा बा, पेनी धई दे घूमत है, गोड़ धरे। ये कल्याण कर, कल्याण कर। अब हमार गोड़ धरा। नहीं, तोहार हे भगवान। धई भैया, धई ले। अरे, अरे, तोरे घर लक्ष्मी है, धई ले। सदा, सदा खुश रह, गोड़ धरा। बस तू धरा, तू धरा। बस, पूरी जिंदगी तो गोड़ दबाया है। आई ले भैया। लजावा करे कुल। ए भौजी, और मुकर रे। अच्छा, ठीक है। भौजी, लजावा करबे, धरे ना, काहे ना धरवाऊ? ना। ए बिट्टी, हम कहत है ना, भैया ने लिया जाबा। का रोवत हऊ? अरे मोर नंदो भले चली जात बाऊ। ए भौजी, हाँ? माई का से बतवा न लेई का? ए बिट्टी, हम कहत रहे ना, यही लागे चला, वैसे मनमानी कैले हऊ। अब माई का आशीर्वाद ले भगाई देही तब, अगर मान जाही प्यार से तब। आज के जमाना में होते, नहीं, नहीं, रोवा जिन। चलो, चलो, चलो बिट्टी, चलो। चलो। हे बिट्टी, हम कहत है ना, सुना, और तुम्हें इनके मन के बात ओत पूछ ला, जान ला। अब तो जवन होई के रहा तवन होई गया, और तोहरे बाबू माई के निगाह में हम का करे खराब होई, हम पहिले चली जाई रजकौन से सबसे बतियाई ले, बतियात रहा तबे तू आ जाओ जी, उनके से की पता चले कि हम कुछ जनबे नाई करी। पर हमरे सपोर्ट में बोलबू ना? हाँ, हम बोलब भरपूर। अरे हम ऐसे थोड़ू न तोहई आशीर्वाद देवाई तब रहबई। भौजी, भौजी। और तू भकर भकर मुँह जिन खोला, हमरे बाबू ना नहीं, नहीं, नहीं। गोजे उठा के मुँह में डाल दे, पड़ा रहबा करत कहीं। जाए बिट्टी? हाँ। हाँ, आराम से। सब लोग इतना ना लजालू। हाँ, नहीं बहरू, लिया के जाबे जना गद्दा में सोउबा। चूल्हा चौका बर्तन, आय रे माई, लड़किया बच्चा, हगा मूत कुल करे के परे रे दादा रे दादा। बियाह में तो कुल होबे ही करता। शादी बियाह ही बिना होबे करता होता। माई। अब कहा बुढ़ऊ से? करे छोटकी, का अबे कब्बे गए बाय न, का कही बाय चल रही है न बुढ़ऊ तब। हमें ना पता कहाँ, यहाँ कब के गई हो, अभी तक आई नहीं, देखा साँझ होए वाला है। कहो बुढ़ऊ, कब के गई बा, आई नाई, कहा तब तोसे बतावत हई। अबे आई नाई? नाही बे, आई नाई, कहाँ ओके हेरबा बतावा, मनमानी होई गई बाटे। देखू ना, तोहरे जेब में पैसा निकाल ले चली, कितना पैसा निकाले से पता केहू अबे तक? पूछे से हम कहे कि नाही जिन्नी सारे उ जबरदस्ती करे से हम गए नाम चली गए लकड़िए तोड़े। अरे बप्पा रे, अबे तो ऐसे देखत रहे ना, बियाह हो कैले, चलती बताऊ अम्मा के, चलत हई। हमरे हे अम्मा, हे। का भा छटंका? कहा बिटिया, मतलब इनकर ननद। हाँ। हो, शादी कैलिन। अरे राम रे। एक ठे झूठ बोलते छटंकवा। अरे देखे मोट के बाटे मने ये करिया के। हम कहत रहे, हमार बात मानू नाय। का कहत? देखू सही झूठ बोलत हऊ बहिनी। पहिले देखे बतियाते रहे, अब तक सदियो कैली। बतलात का उतौ रही। हाँ। चुनरी उनरी ओढ़े आई। अरे ये बबुओ बैठे हैं। करे बड़की आ छोटकी का, ई छटंकवा का कहत? का भा? कहत बिट्टी शादी कइके आवता? बिट्टी शादी कइके? अरे तोहरे घरे में इतना मिले है तो काज का होई कि तुम का करत रहे अब तक? ए भगवान, अरे बाप रे, का कटाई दूँ नाक ना? पूरा इज्जतिया डुबाई ए गई। बाबू, अम्मा से पूछ के तो गई न बिट्टी। हमसे पूछ के गई, कहाँ जाती जौनपुर? अरे कहाँ, अबे अउबे नहीं करे, तू सब झूठे हल्ला कई दू बियाह कई के। के कहाँ बियाह कई के आवत है? छटंका, हम देखे हैं, हाथ पकड़ के आवत हैं, बियाह करे हैं। गाँव भर की खबर लगावत हूँ का? ए, उ पहले ही देखे रही बतियावत की, उनसे बताए रही, हम आके कहे हैं अम्मा से। एन्ने कुल घर फोड़त हिन। अरे, का, अरे का, बाबू, ये झूठा है, कहा हम देखे रहे। हाँ। अल्लाह, होई गवा, हाथ देखा। अब पूरा होई गया इज्जत से सत्यानाश। डुबाई दिहेस, नाक कटाई दिहेस। बतावा, यही बिना तुम ले रहू, आ? अरे, यही बिना ले रहू, अरे, अम्मा, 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 हाथ दे। अब बतावा, ए आए के पलंग चढ़ के बैठी गई ना। अम्मा, अब ई कुल होत बा अब ऐसन। नहीं। फालतू तू। यही है कुल जड़, ये। देखा, ये हमें बतावत रही, पर ई मियाँ मियाँ कह के मिली रही, देखा ना, कुल खरीद खरीद के पैसे से लगावत रही। बात लाइन पहले पर। चुप। अब बाबू गोड़ धरे, बाबू। लड़किया रही गलती कर दी। नहीं, नहीं, रहे दे, लड़किया गोड़ से ना धरे दी। नहीं, नहीं, हमार तो गोड़ रहे धरे दे, नाम मार कर हमारे दे, मनई कहे कैसन बिटिया पैदा करी ना। एक हफ्ता तक बांध रख दे। हाँ। एका लइ जाए, एक हफ्ता तक घरे बांध रख दे। माई हमें पसंद रहा, नीक नाते हम कइले, हमें थोड़ा बात करे। हमें ना बिना ना रह पाओ। नहीं, हमें ना छोड़ के ना जावे। नहीं, थोड़ा। नहीं। कल्लू रोक ला मैं। कल्लू। ए, कल्लू। हमहू जात हई। क्या समझाई? क्या समझाई? क्या बाप को मारे लगे मम्मी? ई नहीं। तो होई जाए। हाँ, हाँ। और नाई आवत है, तो न लड़किया फोन ओन मत दियो, कुछ बात ना हो पाए अब। ए अम्मा, ए बाबू, हम तो यही अगर एक्कौ कदम हमरे आगे चलबू, नहीं, नहीं, अब तोहरे बात से चलो। लगी, हम घर छोड़ चल देब। हाँ, नहीं, नहीं। बतिया सुन ले जा। आखिर लड़की लड़का रंग गलती के ना, आखिर अब दुनिया हंसे हंसात, ऐसी अच्छा हम तहूँ के चले तो गलती का, हमारे लड़की मिला शादी कर ले तो हमारे घर आ गया हूँ। हाँ, इहू के हाथ मिली बा, इहू हाथ मिलाए बा। अब देखा, अब जब लड़का रही, लड़के के आसपास सब ये बता, ऐसे भी ना रहे, हम तो घरे बाहरे बाहरे, ऐसे घर में है ना बता सकिन हमें, तो काहे बता, जाना? हाजिन काहे का आज के जमाना इतना खराब बा, लड़की बाई कुछ कई करवाई ले ही। का करे ले हैं? अरे फांसी लगाए मर जाइए ना, इतने होए ना। तो खुश आ का के बिना? तो का करब आखिर? का करब? कलन ले घ्रो का? लड़किया तोहरे दुआरे कभऊ ना आए अब। लड़किया डांट भगा दे है, और लड़की सुधार ला अपन। अगर ओकरे आगे हमरे मनमानी करत जाबा, घर दुआर देखा जा, हमें छोड़ चल दे बाबू, सेनहुर पहिने आए बा। ए बाबू, उ लड़कवा ना सेनहुरौ पहिने आए दे बा। चला पहिना दे, उ बाद वाली बात है, सब ना जान पाइए पे। हम कहती परिवार समझ ला कि हम घरे मरबा पीटबा बंद करके रखबा, कई दिन रखबा? हमारा बरियाऊ ना लात तोहे से पावे चाहे, तो उससे महतारी के बराबर हो, तो उसमें जब नमज ना चाहो, वो कहीं ना हो, तो उसमें। जाए दे बाबू, अब का करे, चला अम्मा। चला बहिनी, का कही। जा, घर समझ के, समझ के ना, समझ छोड़, घर चल दे भाई, अपन करत जाओ। चल, डालो तो उसमें घर बिगाड़।